बताओ बहिनी, 12 बज गवा, ये तरहन के घाम होत बाटे, और ना नाश्ता मिला बाटे, ना चाय मिला है। का करी हम, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बाटे। इहे जीव कहत बाटे कि पतोहियन का 50-50 गारी दी, तब इनके सबका ई दिमाग सही होई। आय बहिनी, बूढ़ पुरनिया हम होई गएन बाटे, तो का हमें भूख प्यास नाई लागत है? अपना तो दुनो जनी खाई लीन होइहैं चाउमीन, बर्गर, मैगी सैगी बनाई के। अब एका कुल हम नाई खाई थे बहिनी, हमें दुई कवर रोटिये ले सहारा बाटे, तब्बो हमारी पतोह ई ना कहिए कि समय पर यहाँ सास का खाना बनाई दे दिया करी। हे बड़की, बड़की, छोटकी रे, कहाँ गई तोरे कुल मिली? का हो सासू अम्मा? हाँ, चली आओ, खपड़िया चढ़ जा दुनो जनी। दुनो जनी आई है, बगली खड़ी होई गई है ना, भुइँ मा तुमसे सबसे नाई बैठ जात है। अब खपड़ी बैठ के बूढ़ा के तांडव करो। मोटका ना तू, तू आई है, बगली खड़ी होई गई है, तो सबका कुछ बिलगात नाई है। मने हम भूखी प्यासी ई जून होई गा बाटे, अतना जून खड़ी रही, ऐसे ऐसे बैठी रही। नानी नहीं का, अबे तक खाना काहे नाई बना है? सासू अम्मा, लेट होइगा आज। कैसे लेट होइगा, हाँ? कैसे लेट होइगा तुम्हें सबका? और तू का रे, हाँ? तू का, का भई रहा? तुम्हें आज कौन मिर्गी पकड़े रहा? तुम्हें ना समय पर खाना बनाई दी चाहिए, हाँ? अरे तू बड़ी बाटियो, तुम्हें तो ध्यान रखे चाहिए। वही छोट बाटी, अभी नई नवेली बाटी, उन्हें उतना ज्ञान नाई बाटे, लेकिन तुम्हें तो ज्ञान है। सासू अम्मा जी, थोड़ा सा लेट होइगा बाटा है। घड़िया देखियो कै बज गा, न मोबाइलिया दिना भर अखिया फोरत बाटियो, मोबाइलिया देख लियो कै बज गा, कै नाई बज गा। ई थोड़ा सा लेट हुआ था दादा, 11-12 बजत बाटे, अभी इन्हें सबका थोड़ा सा लेट है। आए आए, 2 घंटा 3 घंटा लेट होइगा बाटे, इन्हें थोड़ा सा बिलगात है। अम्मा, दाल चाउर बन गा बाटे, खाली सब्जी रोटी बन जाए बस, लाई हम दई दी, परस के खाई लियो। उहे खाली दाल भात सीखे ही बनावे का, दाल भात सब्जी रोटी, और कौनो नीक नोहर नाई है कि कौनो नीक नोहर बनाई डारो, तुम्हें सबका और कुछ नाई बिलगात है। करे ते का करत रही? वो दाल चाउर सब्जी रोटी बनावत रही, और तू बर्तन सब छितरान बाटे। लड़के चाय पी पी के बहाई दीनी वैसे मुहारा द्वारा पहिया। तोहरे सबके नाई बिलगात है कि हाँ बर्तन भर उठाई के धई दी सब सामान। जब तहार बर्तन माजे को असरी बाटे, तो तू बर्तन माजो ना। काहे उ बड़की के इरखा मरी जाती कि बड़का तोहरे इरखा मरी जाती? अरे तोहरे सब जनी खाए खाए खाली बलबलान यू बलबलान, चर्बियान बाटियो। जाई है सासू अम्मा, माजे ली थे बर्तनवा, काहे इतना चिल्लात बाटियो? अरे होठे का लाली ना छूटे, होठे का लाली छूटी जुड़ते से ही ओकर रगड़ ले हैं, रगड़ ले हैं, फिर चटकार हो जाए होठे का लाली, होठे का लाली इनका ना छूटे। अम्मा तू तो इतना चिल्लात बाटियो ना कि एकर जवाब नाई है। बनाइत बाटे खनवा एकदम से नी, तू और जीव का काल हुअन जाथियो। जब हम तोका कहित बाटे कि ई नीली साड़ी ना पहिर, ना पहिर, लेकिन तै अदबदाय के उहे नीली साड़ी पहिन लिया करथिस। आय, उहे नीली साड़ी, नीली साड़ी हमरे आँखी में गड़त है, आँखी में यहाँ गड़त है। काहे कि ऐसे गड़त बाटे नीली, नीली एक ठो हमार सहेली रही, उनसे हमार बहुत कस के झगड़ा भा रहा। आय, तब से नीली का नाम सुन के ही हमार खोपड़िया सनक जात है। हाँ? जैसे बड़की करत ही, वैसे ही करत ही, वही कहा कहा ही करत ही, अपने मन का ही सब करत ही दोनों मिली। हाँ? चली जाओ दोनों जनी, जल्दी से जाओ, खाना बनाओ ना, नहीं तो तुम्हें सबका ये जवन हाल करत तहार सब जनी, खाए खाए खाली चर्बियान बाटियो। देखत हो, दहेज में पाई गई ही कूलर पंखा, आराम से टंगरी पसार पसार वही रूमे में सोत बाटी। बूढ़ा घर बहिरे बैठी रहे दुआरे पहिया, वह बयार चले तो चाहे जौन लाग जाए हवा, मजाल नहीं है कि एक्को पंखा लाए के बूढ़ा के आगे लगाई दिए। कौन सुख बाटे अम्मन, ये घर में हमें कौनो सुख नाई बाटे। भगवानो पता नहीं का अन्हरान बाटे कि हाँ हमें उठाए ले चले। है नाई तो ई नाती पोता अगोरत अगोरत ही में यहाँ आँख कान एकदम से कटा जात बाटे कि हाँ नाती पोता खेलाई ली। ऐसन पतवन से नी तो गैर पतवा के नीक है। देखत ही छोटका, देखत ही, बूढ़ा का इतना आदत खराब है कि सुबेरे सुबेरे बलाए लिया थी और कच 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 झों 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 कुकुरवन घत करे रहा थी। एक तो हमरे इतना गुस्सा लागत है, इतना गुस्सा लागत है ना, जब बुढ़ंची कहूँ मिल जाए ना, तो ये जरा कहते उनके नटिया दाब दी, बस भगवान का प्यारी हो जाए। लेकिन बड़की जिज्जी, ऐसे तो बोलत बाटियो, बूढ़ा के सामने तहरो आवाजिया नाई निकसत है कि तहरो आवाजिया निकसे। का करी छोटका, बुढ़िया जानत बाटे ओकर पुरान हड्डी बाटे, इहे डर लागत बाटे कि कहूँ पुरान हड्डी जे दुई चार ठो पर गा बहिनी, तो भले हमरे ढेर मसुइया बाटे ना, हमारी मसुइया कामे ना आई। अतना तो बुढ़िया के जांगर है, काहे कि बुढ़िया पहिले के जमाना के दूध माठा खाए खाई, ओकर हड्डिया है बहुते मजबूत। लेकिन बड़की जिज्जी सही कहत बाटियो, बुढ़ंची के बोलिए से बहुत डर लागत है। अरे बुढ़ंची गरजत ही ना गरजत ही, आपन हेकड़ी देखावत ही बुढ़ंची, आपन हेकड़ी। अबई खाना नाई बना है, तब बूढ़ा के रे नाई, तब भूख लाग है। अब्बे जो खाना बनाई दियो, तब बूढ़ा के कहूँ पेट पिराई, कहूँ गैस बनाए रही, कहूँ पेट्रोल बनाए रही, कहूँ ना कहूँ कुछ ना कुछ उनका लागे रहत बाटे। बुढ़ंची इतना हरामिनी, इतना हरामिनी ना कि बुढ़िया का देख लेते तो हमार सेर भर खून घट जात है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा कहिया चाहे एक भगोना चाय बनाई दे दियो, चाहे चार भगोना दे दियो, बुढ़िया घटर घटर पियत चली जात ही। मजाल नाई बाटे कि हाँ, मजाल हुए, एकदम से जीव कचुआए बहाए दिए थी। अरे इतना ही नाई, चार पांच ठो ब्रेड खाए ही, एक पाव नमकीन चबाइन ही, एक कटोरी चना चबाइन ही, ऊपर से बूढ़ा कहती हमें खनवा ही नाई मिलत है। बूढ़ा के आंती होइगा कि नादा होइगा है। बड़की जिज्जी, इतना ही नाई, सुबेरे बूढ़ा के सिर्फ चाय नाश्ता 100-150 रुपया लाग जात बाटे। इतना तो खात ही, बुढ़िया इतना खात ही, लेकिन एकदम, एकदम सुपटही, सुपटही बाटी। मांस नाय चढ़त ही कि देही मांस चढ़े उनके। अब बड़की जीजी तुहू कम नाय खात बाटियो, जितने तू खात बाटियो उतने तुहू फूली जात हियो। छोटका चुप रहो, तू है जतिया हुआ तुहू, तू हमसे कम नाय खात बाटियो, लेकिन तोहरे मांस नाय चढ़त है, ठीक है? चलो बड़की जीजी तू बनाओ, हम जाइत बाटे बर्तन माजे। नहीं अब्बे जब बर्तन ना माजा रहा ना, जब बूढ़ा देख लिहिन तो जीना हराम कर देहे जीना, वो सुख से रहाई ना देहे कि हाँ सुख से रहाई दिए। एक तो चाहे जितना काम करो छोटका, चाहे जितना काम करो, लेकिन बूढ़ा के नजर में यहाँ हमेशा काम घटाई रहत है। कहूँ ई काम कैलाओ, कहूँ ऊ काम कैलाओ, खेते काम करो तो खेते काम नहीं वरात है, घर के काम करो तो घर के काम नहीं वरात है। भैंस गोरू वही में यहाँ एकदम से जीव कचाई जात है। लेकिन बूढ़ा कब्बो ई ना सोचिहैं कि हाँ चलो दूसरे घर के बहिन बिटिया हुए, दर दुपहरिया में आराम कइ लिए, इनके नजर में बरहौ छत्र काम करा करो, लेकिन तब्बो ई नाई है कि हाँ, का कहे का ना कहे, हमरे तो कुछ समझे में नाई आवत है। यसका जीव जरा है, यसका जीव जरा है ना कि हमार खोपड़ी सनक जात है। यतना ही नाई, अगर ये गोड़े पे खड़ी होइ जाओ और उनके उंगली पर नाचा करो, तब्बो बूढ़ा ना कहिहैं कि हाँ आज हमार पतोहिया नीक काम किही थी। हरदम खौरियाने रहिहैं, हरदम खौरियाने रहिहैं। अरे बड़की जीजी, यतना ही नाई, बूढ़ा गौवा गौवा में जात बाटी, सबसे, सबसे बड़गई मारत ही कि अरे हम पतोहिन का अपने कब्जा में चलाइत है, अपने बस में चलाइत है। अरे हमरे सब जनी तो बूढ़ा का खाली इज्जत करा जात है ना, उहे बूढ़ा वही के फायदा उठावत ही। कहती अरे तहार सबके पतुआ अपने मन का ही, हमार पतुआ अपने मन का ही नाई ही। बुढ़ंचा ई नाई जानत ही कि हाँ पतोहिए इज्जत करत ही। लेकिन एक बात और बताई दी ना छोटका, गौवा में भले और केहू के सास हमरे सबके सास गत कंटाइन सास हइयो नाई बाटी, भले बेचारिन सभे डांटत बोलत ही करत ही, लेकिन प्यारो करत ही, लेकिन आपन बुढ़िया ही, आपन बुढ़िया खाली काम से मतलब रखत ही, काम से, और कौनो चीज से मतलब नाई है कि कौनो चीज से मतलब हुए। चलो बहिनी काम करा जाए, नहीं जब बूढ़ा आई गई तो और चार बात देहैं। हाँ बड़की जीजी, चली बर्तन वर्तन माज ली, ओकरे बाद दर दुपहरिया में थोड़े बहुत आराम कर लिया जाए। देखत ही बहिनी, आरी बगल के पूत पतुआ बाटे, सबके गौवा टोला मोहल्ला के, सब जनी बनाए खाए माज सैंत के बढ़िया दुपहरिया सोवत ही, और हम एक जनी बाटेन कि दुपहरिया भर बर्तन माजित है, अब्बे बूढ़ा कौनो और काम रह देहैं। एक तो 4 बजे उठ जाओ, नींद नाय पूरा हुअत बाटे। बुढ़िया सुबेरे सुबेरे काँव काँव कौवन घत करे लागत ही। बुढ़ंची तो हमार एकदम से नी जीना हराम करे ही जीना। ए तो नद्दी गाड़ू हमार भतार बाटे, हमार भतार। पाँच पाँच लड़के होई गए बाटे, हैं? लेकिन मजाल है कि हाँ, वही रहा झेले। हमही कहीं यहाँ बहिनी कुचुर कुचुर हमार लड़के खावा करत है, हरदम लेटरिन पेशाब करा करत है, अगवार पिछवार गंधुआए बाटे। बुढ़िया चार बात और दियत बाटी, कहती अरे अगवार पिछवार गंधुआए ही नाई कि पेड़ पौधे लगे जाओ छाँव जुड़ाई लियो। का करी बहिनी, हमार मर्दे जब 18 ठो पैदा करके चला गया तो हम का करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत है। हाली हाल घस ली बहिनी बर्तनवा, उमरिया बीत जाई बर्तनवा घसत घसत। चलो बहिनी, अब जाए के छुट्टी मिला है सारा घर के काम करे के बाद में। यहाँ अब चली, तनी 2 बज गा बाटे, 4 बजे भर सोई बहिनी, ओकरे बाद में उठबे, तब कौनो काम करबे। का करी, दिन भर काम करत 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 यही में हालत खराब हो जात है। बहिनी मजा से नी ठंड ठंड नलका के पानी चलाए के कूलर में डाल दिहन बाटे, बढ़िया फर्राटेदार बयार चलत बाटे। बड़ा नीक लागत होई बहिनी। जाई थे तनी भर चलाए हैं ना, हम कहेन जाई देखी बहिरे कौनो सामान तो ना परा है, नहीं जो बहिनी कौनो सामानवा बहिरवा परा रहत है ना, तो ससुइया हमारी असके नट्टी फारती, असके नट्टी फारती कि का बताई। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने बेड पे सोने चली रे। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने बेड पे सोने चली रे। सासू माँ है ऐसी डायन, सासू माँ है ऐसी डायन, कभी ना मुझको आराम करने दे, कभी ना मुझको आराम करने दे। सासू हो तो ऐसी ना हो, पालकी में होके सवार चली रे, मैं तो बेड पे अपने सोने चली रे। ओ पतोहिया, पतोहिया रे! बाप रे बाप, जैसे चलेन तैसे बुढ़िया फिर बलाइ ली। ई बुढ़ंची एकदम से हमरे सबके जीव के काल होइ गई, काल का बताई हमें भगवान। के जानी कहाँ ये कुल मिली चली जात बाटी। दुई दू मिला ही, लेकिन ये दोनों मिली काम लागे पर नाई सुनत ही कि काम लागे पर सुन लिहे। ई से हमार देहिया भर जिर जात है इनके सबके ऊपर आ। ये नानी लोगन के नाई बिलगात बाटे कि ये नानी लोगे ये कचड़ा मचड़ा सब इधर उधर छितराए ही। हाँ, ये कुल अच्छा नहीं होत रही, भतार काटिन। इन्हें सबका नाई बिलगात है कि हाँ, द्वारे मुहारे पर कचड़ा ना राखे के चाहिए। द्वारे मुहारे पर कचड़ा राखे से नी लक्ष्मी माता नाई आवत ही। लेकिन का कहा, जब से ये दुई पतुआ हमार आई गई, तब से घर में एकदम से विनाशकारी। जाइत है, भागी जाइत है, बुढ़ंचा चिल्लाए मना हुए धंसाई जाए। हे नानी हे, कहाँ भागी जात हिउ? हाँ? धोती उठाए, लहंगा उठाए भागी जात हिउ? लाज शरम नाई है तोहरे? चली आओ, नहीं तोहरी इज्जतिया हम बनाए देब मोटका नौ भैंसिया। हाँ? खड़ी खड़ी ही गुटकी हुआ, ओकरे बाद बात गुटुक ली हुआ, तब निकल ली हुआ। बूढ़ा चिल्लात है, किनारे चिल्लान करे। इहे तोहरे सब जनी नाई सुनत हिउ। तब गुस्सा वाला लागत है हमरे, तब कहबो बुढ़िया बहुत बेकार ही। हाँ? भतार काटा नहीं के कहाँ भागी जात रही? जब तुम्हें गोहराई थे हलैया, तब तू जात रही हलैया। अरे सासू अम्मा, दुधवा चढ़ाए आए ना गैसवा पइहाँ। हम कहेन जाई गैसवा बुता दी, नहीं दुधवा जर जाई। अरे दादा हो, भागत भागत गए। हाँ, हाफा छुएगा। मने एक बात बताओ, तोरे कुल मिली हम गोहराई थे हलंग, तू चली जात ही वहलंग, घुघटारी वैसे बाटी, तुहू वैसे बाटी, हैं? वह वैसी भैंसी खूंटा लगे, बहार के तोहरे सब जनी उसियारा कइ दिहु बाटे, द्वारा मुहारा के सामने उसियारा राखे के चाहिए। संझक जूने भैंसिन का यस मासा कटिहे, यस मासा कटिहे ही, हैं? और तू ले गई बाटे वही उसियारा कुसियारा कइ आई है। सासू अम्मा, हम वही उसियारा धया ना कि धुइहरा उहिरा सुलगाइ दिया जैसा जग जुनिया। भैंसिन का आखिर धुइहरवा लागत है। अरे, कंडा सुलगावा जात है धुइहरा में, कि उसियारा कुसियारा सुलगावा जात है? कहाँ से सीख के आए कि उसियारा कुसियारा सुलगावा जात है? एकदम से नीचे उजारे डारत ही तू। आ करे, भगोना भर भर के भात के बनावत है, हाँ? पार साल चाउर मोल खरीदत खरीदत एकदम से नी निकुल गए रहा चमड़ी निकुल। अब असा तनी चाउर धान ज्यादा बाटे तो ले भगोने भगेना उसिन उसिन के भात बहावत हियो, हाँ? ऐसे भात बहावे चाही तुम्हें सबका? तब्बे हमरे घर में कौनो बरक्कत नाई लागत है। तब्बे इनके सबके चलवा सहुरवा से हमरे बरक्कत नाई लागत है भाई, नहीं तो बरक्कत तो लगबे करत है। दूनो के दूनो मिली कुल अच्छा नहीं बाटी, दूनो के दूनो मिली। ई नाई मजाल बाटे कि घर में कौनो चीज के बरकत हुए, दुई के दूनो जनी वैसे ही बाटी। बुढ़ंचा जानो केहू से कम खात बाटी, बूढ़ा के तो और ढीढ़ा नाई भरत बाटे। ई बुढ़िया तो जीना हराम करे ही जीना। का गुनगुनात हियो, हैं? का गुदुर गुदुर मुँहा में करत बाटियो? बहरवा आवाजिया निकारो। हमें पता बाटे का गुदुर गुदुर करत हियो। ये सोचत बाटियो कि हाँ, पहले से ही कमवा कर दी तो बूढ़ा ना बिगड़ती हम मैं। हाँ सासू अम्मा, ये तो सोचते बाटेन, ये सोचित बाटे कि सासू अम्मा के कहे से पहले काहे नहीं कौनो काम हम कर ली थे। यतना तो हमें पता बाटे कि हमार दोनों पतुआ हमसे बहुत डरात ही, बहुत डरात ही। वैसी भैंसी लगे जतना उसियारा कुसियारा है, उठाए के ले जाओ बहाओ। अब उन्हों घुघटारो का देखी थे का करत बाटी घुघटारा। घुघटारा के जौन ही घर ही में ये मजना सैतना नाई भरात बाटे, तब उन्हें हम घुघटारा का बताई थे अब्बे। जाओ भगवान, कैसन नसीब में यहाँ सास लिख दिया रहा। जब से हमार शादी ब्याह भा बाटे, तब से ई बुढ़िया के चलते ही हमार जीव एकदम से जरी गा बाटे जर। कौनो ससुरारी के हम सुख नाई जानित बाटे। हे भगवान, कौने कलमिया से हमार सदिया के मुहूर्तिया निकारे रहा। हमरे नसीबिया टेढ़ान नहा। हमरे साथे के जेतना हमार सहेली लोग पढ़त रही, हमार सहेली लोग कौनो दिल्ली कमात ही, कौनो बम्बई कमात ही, कौनो बेंगलोर कमात ही, कौनो हैदराबाद, कौनो फैजाबाद, कहूँ न कहूँ कमात ही। हमरे नरकवा रहि गई ही जिंदगिया झंड होई गवा। बुढ़िया के सेवा करे में हमरे जिंदगिया झंड होई गवा। हमार मम्मी अम्मी रही बहिनी, जब हुए तब कहाई, "हे बिटिया, काम कइ लियो, नहीं जाबो ना ससुरार में यहाँ, तब बूढ़ा के आगे तहार सबके जबान न निकसी।" लेकिन अम्मा से नी, नाई डरावा जात रहा वतना। जौन हमार सबके मम्मी कहत रही, अको काम नाई करा जात रहा। अब हियाँ जैसन खचारी सास के पाला पर गेन बाटे कि अवजियो नाई निकसत है हमार, कि अवजियो निकसे। लेकिन बहिनी का करी, आग लागे जरे जाए, हमार किस्मतिये नाई सही बाटे। चाहे रोए उछियरवा बहाई, चाहे गाय के उछियरवा बहाई, चाहे घर कमवा नाच के करी, चाहे हंस के, चाहे रोई के, लेकिन सारा कमवा हमही का करे परत बाटे। का करी भगवान, कैसन कैसन परीक्षा लेत बाटे हो। ऐसन सास भगवान अगले जन्म में हमें न दियो, नहीं तो हमार जीवन और नरक हो जाई। बुढ़ंची का आग लागे फूका पड़े, बुढ़ंची के मोतियो नहीं हुअत है। चलो बहिनी, सारा काम होइगा बाटे। सब बहिनी काम करेन, माजेन, सैतेन, कपड़ा छाटेन, लड़कन बच्चन नहाए धुआए दिहन, लड़के बच्चे गए आपन खेले कूदे, छोटकना का दूध उध पिया के सवाए दिहन। चली तनी भर हमहू आराम कैली, ई नाई बूढ़ा आइ जइहें तो आरामो न करे मिले। यह दे नानी, यह नानी वल्ली बाटी, देखत हो कैसे वल्ली ही? हाँ, कैसन वल्ली बाटी देख लियो। काम उहे बर्तन रगड़ के चली आई ही, आराम फरमावत बाटी। और कौनो काम इन्हें सबका नाई बिलगात है। भैंसी का भूसा खाए नाई है, ई नाई कहत बाटी कि जाई खेते में से भूसा निकाल लाई, हुआँ मंडिला में धरा बाटे भूसा। हे नानी हे, का हुआ सासू अम्मा, का हुआ? अबे तनिका भर वल्ले नहा, 10 मिनट नाई भले ते। नानी नहीं कहे, भैंसिन का खाए खातिर भूसा नाई बाटे, आ तू टंगरी पसार के चली है पसारत हियो, हैं? उहो अंदरवा तुमसे नाई पसर जात रहा, आई है बहिरवा पसारी ही तू। सासू अम्मा सारा काम तो कइ आन बाटे, का तू चिल्लान करत बाटी हरदम हरदम? हाँ, हाँ, दुआरे टंगरी पसार के देखावो तू कि हाँ फलानी मेहररुआ फलानी होवत ही। अइसे दे कुल लड़के अउर बुढ़वा जवान सब अइसे दुआरा पर की निकर के जात हैं। देखत ही, वाह, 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 देखत ही मोछड़वा कैसे ताकत बाटे टुकुर टुकुर कि पतोहिया खड़ी ही, पतोहिया बैठी ही, बुढ़िया खड़ी ही, हैं? एक तो रोडे किनारे हमार घर बाटे, हैं? सब जनी आवत जात हैं, का कहिहैं? बैठी हू, हमरो सबका जमाना रहा, हैं? अगर सास खड़ी ही, तो खड़ी रहे के परत रहा, अगर सास बैठी ही, तो मजाल नाहीं रहा कि बैठ जावा जाए। अरे, तू तो हमरे सास बन गई है, केस खटिया चढ़ी बैठी बाटिउ, सास खड़ी होके बरबरात ही, बरबराई दियो, एक कान से निकारत ही, एक कान से सुनत ही। अगर पीढ़ा पर बैठी रहत रहेन कब्बो, बूढ़ा आए जात रही, जुरते दियत रहेन, हैं, कि हले अम्मा बैठ जाओ। और आए ना कब से खड़ी हन, लेकिन एकरा मुंह से आवाज नाहीं निकलत है कि हाँ अम्मा आओ खटिया बैठ जाओ। केस खड़ी, हैं, केस बैठी बाटी मचिया चढ़ी, एकरे यस नाहीं लाज शरम है दादा, एकदम से नी लाज शरम धोए के पी गई ही है। हमें सबका पीसे के रहत रहा, कूटे के रहत रहा, दाल दरे के रहत रहा, साग सब्जी खेते में से लावे के रहत रहा। अब दरा पिसावा, कूटा पीसा सब पौतई बाटिउ, तब्बो ई नाहीं है कि हाँ समय से बनाई के दे दियो तो बूढ़ा खाई लिए दुइ चार कवर एक्स्ट्रा। मिक्सरे मसाला पीस के बनावत ही, मिक्सरे का पीसा मसाला तनको स्वादिष्ट नाहीं रहते कि तनको स्वादिष्ट रहे। सिल्पा मसाला पीस के तब सब्जी बनायो संझक जूने। नाहीं अगर कहूँ मिक्सर के मसाला पीस के बनाई ना तो जाने रहियो फिर अनर्थ ही होई, थरिया उठाए के तोहरे सबके मुंह पर मारब हम। बुढ़िया एकदम से जीव जारे डारत ही। जाओ दादा, एके बुढ़िया के मौत ना होई, हे भगवान। मने अभी पानी वानी नाहीं बरसत है, चार छोट गोबर रहत है, तो सबका नाहीं बिलगात बाटे कि हाँ पाथ दी। उहे कंडवा ठंडिया में बार बार के तापत नीक लागत है, एलंगिया पाथा तार सबके परान निकसत है। चली जाओ, दिमाग ना खराब करो, बताए दीत बाटे। हे नाहीं तो, जा दुनो जनी गोबरा पाथ डारो। अच्छा सासू अम्मा बैठो, गोड़ हाथ धोए आओ, और लाओ हम खनवा ले परस दी, खाई लियो। हम खाना वाना कुछ ना खाबे, अबही बहुत जल्दी बनाई दे दियो खनवा ना, 2 बजे वाला है तो हम खाना खाबे? हम खाना वाना कुछ ना खाबे, समझी कि नाही? चुपाई मार के चली जाओ, दाल भियाई दियो चना के, और हमें दाल भरी पूरी बनाई देबो, तब हम खाना खाब, नहीं हम खाना ना खाब। आग लागे बूढ़ा, मरि जाओ, धंसि जाओ तू। का करी बहिनी, पतोहियन के यहाँ अगर इतना ना डराई धमकाई ना, तो पतोहिए डरावे ना करे। अब हे बहिनी, आप लोग लाइक नाहीं करती हो, अगर आप चैनल पर हमरे नवा हो, तो हमरे चैनलवा के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी। आप लोग जरूर सब्सक्राइब कर लियो, ज्यादा से ज्यादा शेयर करो। तो भैया बहिनी लोग, हाथ जोड़ के विनती है कि आप लोग जरूर कमेंट में प्यारा प्यारा कमेंट करो और बताओ कि वीडियो कैसन लाग। अब दलभरी पूरी हमार पतुआ लोग बनइहैं, तब आराम से खाबे। ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी! का हुआ छोटका, का भवा? बड़की जिज्जी का बताई, बर्तन उर्तन माज के सारा काम कई कई, और कहेन जाई तनी भर आराम कइ ली, 5 मिनट नाई भवा, तैसे बुढ़िया आइ के राछत घत कूद परिन कूद। कहत बाटी, "अरे आई है बहिरे पसरत हियो, रोडे पहिया घर बाटे, सबका टांग देखावत हियो।" अरे छोटका, हमहू बहिनी सब काम वाम कई कई, और जैसे वल्लेन तैसे बूढ़ा आई, कहत ही, "अरे भैंसी लगे कूड़ा कइ आयु बाटे, ओका के यस करी के वस करी।" दुनिया भर के कचाहिन, दुनिया भर के कचाहिन। लेकिन छोटका, यस कंटाइन सास से नी ना, हमार जिउ कचाए गा बाटे। ऐसन सास भगवान केहू के न दिहो, जे हमार साथ दुश्मन होई वहू के न दिहो। ऐसन सास से ना एकदम से हम परेशान होई गएन। हम तो यह कहित है बड़की जिज्जी, चाहे भगवान बुढ़न जी का उठाए ले जाते और चाहे हम ही सबका उठाए ले जाते, भला छुट्टी तो मिलत। चलो बहिनी, आपन आपन काम करा जाए, नहीं जब बूढ़ा देख लेही ना तो मरिहे, एकदम जीव के काल हो जाए। हे छोटका, चलो बूढ़ा के बात हटाओ और मजे से हमार एनिवर्सरी आवत है, अपने सहेली लोग का बुलाई ली और धूमधाम से अपन एनिवर्सरी मनाई। हाँ बड़की जिज्जी, केक वेक बढ़िया से कटाओ और एनिवर्सरी मनावा जाए। लेकिन हे छोटका, बजरिया कैसे जावा जाई? और बूढ़ा का अगर कह दिया जाए केक वेक लावे कहिया, तो जानत बाटी बुढ़ंची कौन मेर ही ना, बुढ़ंची एकदम से जीव खाई ली जीव। आई बड़की जिज्जी, सारा काम वाम कई के बूढ़ा जब खेते जात बाटी, खेत के देखभाल करे, फसल वसल देखे जात ही, तब भाई चल दिया जाई हमरे सब जनी, ठीक है? अच्छा जाओ, जाओ लेके आओ, पैसवा धरे हो 200-300 हमें दे दियो, और जब तहार बड़े जने ना देहे पैसा वैसा, तब ओकरे बाद ही में यहाँ हमहू और तुहू दोनों जनी, हमहू तोहरे कौनो चीज परी तो दे दिया भाई, और तू अब हमार हेल्प कर दियो। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, देवरानी जेठानी एक दूसरे के काम ना आवा जाई तो कहिया काम आवा जाई? अच्छा तू ही रहो, जाई हम परसिया लेके आई थे। ऐसी ना रही बड़की जिज्जी, चला वा वैसी घरक लगा चला जाए, पुरन के घरक लगा। ऐसी अब रहा जाई तो बूढ़ा का कुछ ना कुछ शक हो जाई, और चुप्पे से चलो पिछोरा पिछोरा से निकल लिया जाए, ठीक है? नहीं तो फिर बवाल हो जाई बवाल। कहाँ हो बड़की जिज्जी, आज पिछवारे पिछवारे कैसे जात बाटियो? आए बड़की जिज्जी। ललका बहिनी, जनते बाटियो कि हमार बूढ़ा कितना सुतार बाटी, कौनो काम ही नाहीं है कि हाँ सुख से करे दिए। तहार सबके बूढ़ा नीक ही बहिनी, जौन कहत ही तौन ले आवत बाटी, जौन मांगत ही तौन खवावत ही। हमार बूढ़ा बाटी एकदम से कंटाइन ही कंटाइन। हाँ बड़की जिज्जी हमार बूढ़ा ही नीक ही चाहे बेकार ही, हमें सबका बहुत मानत जानत ही। बड़की जिज्जी, वैसे कहाँ जात रहे हो? हे ललका बहिनी, तुमसे तो कौनो बात छिपाइत नाई बाटे। हमार काल है एनिवर्सरी, त जाइत बाटे हमी केक ओक लावे। और अपने देवरनिया के बलाएन ना कि जा बहिनी, मुई पर्सिया में यहाँ पैसा धरे बाटेन, त वही पर्सिया में से पैसा निकाल लायो। तो अब नाई आइन बाटे, यहीं खड़ी होइ गइन। अब बूढ़ा हमें लागत बाटिन गई ही खेते, त बूढ़ा जौली खेते से लौटी हैं, तौली के चौराहा पर से लौटी आवा जाई। बूढ़ा जानी ना पइहीं कि हाँ खेते गई ना कि कहाँ गई ना। हाँ, लाई छोटका पैसा? हाँ बड़की जिज्जी, ई झोरा में लाइन बाटे। ललको जिज्जी बजरिया जात बाटी का? हाँ हाँ छोटका, ललको जात बाटी, यही मिल गई तो उन्हीं से बात बात करे लागेन। आओ चलो, नहीं तो देर होइ जाई। हाँ बड़की जिज्जी, ऐसी से निकल चलो, नहीं तो तहार बूढ़ा जो हमें देख ली ना, तो हमें वैसे देखे जरत बाटी, और देख के सुलगे जरे लगी हैं। हे नानी लोगे, नानी लोगे, कहाँ जात बाटियो? अरे बाप रे बाप, जेकर डर रहा ते आइन गवा, बूढ़ा आइ के फाटिन परी। इही कारनामा हुए, इहे घुकतारी हुए, कहाँ तोहरे तीनों जनी जात बाटी पलान बलाए का, हैं? कहाँ जात बाटी? जब तोका हम कहित बाटे जुल्फेवा कि तै हमरे घरे ना आवा कर, तहीं हमरे पतोहिन का सिखाए पढ़ाई के, हैं? एकदम बिगाड़े दिए थिस बिगाड़े, लेकिन तै बाज ना आवत थिस कि बाज आओ। ए बूढ़ा ए, ज्यादा चिल्लाए ना, बताए दीत है। बाजार उजार हम नाहीं जात रहेन, जात रही तहार पतोहिया, अउ तहार दुनो पतोहिया, हमें कौन जरूरत है जाए के यहाँ? कहूँ जाए नाहीं है दुनो जन का, हमें पता है। कलिहे बतवात रही कि एनिवर्सरी बाटे, कौने के एनिवर्सरी है रे? कौन जात बाटे केक लावे? लागत बाटे बुढ़िया कैंसिल कराई दी। कैसे न तैसे हम 200 रुपया जमा करे रहेन कि बड़की जिज्जी का दे दिया भाई, और 300 उनके लगा है, 500 के कौनो बढ़िया सामान आई जात।